देखा हो दखिनहा भौजी, बड़की भौजी सुन्नर लागत ही कि नाई आज? अरे हमार बहिनी, यह हम कहही वाली रहेन, लेकिन तुम्हारे डर के नाई कहेन कि अब जीजी रिसियाई ना जाए। अरे हमार बहिनी, जवन फुलाए फुलाए बरवा बान्हा है हो, अब बरवा में डाई लगाई दिहु का जीजी के? अरे हमसे कल्हिए कही कि हम जाए वाली है नैहर, हमरे भतीजा का मूड़न है, और हमार बरवा कलर कई देतिउ, और कौनो दूसर मेर नवा मेर बान्ह देतिउ। हम कहेन बिल्कुल बान्ह दियब। तो कल्हिया इन्हें जबरदस्ती लई गएन अपने पार्लरवा में, और देखो कितना बढ़िया बार इनके बान्ह दिहन, आठ रोज नाई खुली। और जानत ही हो दखिनहा भौजी, यह मेर बार या का काव कही जात है, ई बैगी स्टाइल हो, बैगी स्टाइल बनायन है भौजी का। औ हिया बहिनी, ई कनवा में की झुमकिया सोने क हो जीजी का कि फेशियल आर्टी बोले? हाँ, हाँ, उहे फेशियल आर्टी हुआ है। आ दादा बौरान है दादा, इतना बड़ा बड़ा सोने के झुमकी पहिन के जाब एला मेला में, मंदिले पर मूड़न होई भतीजा के। अरे हमार जीजी नजर ना लागे, बहुते सुन्नर लागत हिउ। अब बरवा कलर कराई लिहु ना, और नीक लागत हिउ। या बहिनी, तो वैसे रुपयवो लागे हो। जा भौजी, काहे बदनाम करत हिउ? मने केतना रुपया तुहसे लई लिहन? अरे बहिनी, 200 रुपया लियो है, लेकिन तो अब हमरे लोग के लिए 200 रुपया बहुत है। हाँ, तो ई कहो ना कि हमरे लोग के लिए 200 रुपया बहुत है, नाई तो 200 रुपया आजकल कुछ नाई हुआ है। अरे भौजी, अबहीं एक से एक स्टाइल मा बार बान्हे जानित हई। हे जुगुर छल्ला बहिनी, अब की हमहू अपने नैहरे जाबी, हमरो बार खूब बढ़िया बनाई दिहो, स्टाइलदार। बिल्कुल, बिल्कुल। हे ललका जीजी, तू कहाँ गए रही, बाल्टी साल्टी धरे ही गोड़वा तरा? अरे यार, हाँ गौवा में बर्तन बिकाए तो कहेन एक ठो दूध दुहे का छोट बाल्टी लई ली, बड़हन बाल्टी में दुहत रहे हरदम। हे, हम्मे नाई बताई, एक ठो टिफिन लई ली त अपने बिटियावा करती। स्कूले उस्कूले जात ही तो रोवत ही, दस्ती में खाना गठियाई दिया तो हई रोटी सोटी, और ठो टिफिनिया लई ली तो पटरी आई जात। धरिया रहा कि नाई टिफिन? का जनी दादा, हम इफिन टिफिन नाई ताड़े गयन। हे बहिनी, अरे जीजी के ऊपरा से नजरिया नाई हटत है नाई। अरे दादा, हटैबू तो काहे नाई हटी? वह वाली है। अरे झिनकुआ के बप्पा देखिहैं आज तो बड़े खुश होइहैं। हाँ, चाहे जतना सज बज लियो, नाई खुश होए वाला हुआ। अरे नाही भौजी, मोहाला भैया तुहैं, मुँह भले चाहे जौन कहैं, अड़वा बखनवे कराला हमरे लोग से। हे भौजी, अरे इतना बढ़िया हेयर स्टाइल तहार बनाए है ना, ये हमारा बनाए है तनी मेहनत से कि जाबू नैहरों तो हमार प्रचार होइ जाई। हे भौजी, अरे गाँव गढ़ी वहाँ के बिटियन से कहि दिहो आवा करिहैं हमरे पार्ले में। अरे बहिनी, कहि दियब, काहे नाई कहब दादा? इतना बढ़िया फुलाए फुलाए हमार बरवा बनाए हियो ना, इतने स्टाइलदार। अरे पूछिहैं बिटिया, खोदी खोदी पूछिहैं हमसे। हे भौजी, अरे जानत ही पार्लेवा का काव नाव है हमरे? हाँ बहिनी, जानित है, तहार हुए। जाओ भौजी, अरे हमार तो होबे करे, मने कवने नाव से खोलाए है, ई जानी हुए? नाही दादा, ई कुल नाई जानेन, केकरे नाव से खोलाए हियो? बहिनी, तहार हुए तो दूसरे के नाव से खोलाए हियो हो। जाओ भौजी लोग, गजब गजब बात तोहरे लोग का रहत है। अरे अपने बिटिया के नाव से खोलाए है, बहुत जनी अपने लड़की के नाव से खोलावेली, चाहे लड़का के नाव से खोलावेली, चाहे अपने नाव से, चाहे कौनो देवी दुर्गा के नाव से। अच्छा। हाँ। हे बहिनी, केकरे नाव से खोलाई हो? अरे भौजी, अपने बिटियावा के। हे बहिनी, तो बताई दियो, नाहीं तो हम तो सबसे यह कहित कि हमरे गाँव का जनी बहिनी खोले ही, उनका जुगु, अरे प्रीति नाव है। अरे पुछिहैं उछिहैं सब है कि का नाव है पार्लेवा वाली का, तो बताई दिहो कि निमकी ब्यूटी पार्लर। का, का, का बहिनी, फिर से कहा? अरे भौजी, जे जात बा ते नाई दोहराइस कि फिर से कहो, फिर से कहो, तू कहे लागू फिर से कहो। नहीं बहिनी, सही फिर से कहो एक दाई और, तब याद होई। हमरियो एक दाई सुने में नाई कुछ याद होत, जो लिख के दोहरावे ना। अरे भौजी लोग, बिटियावा का नाव हमरे है निमकी, तो निमकी बूटी पार्ले। तोहरे लोग हम पहिले दइया बहुत बढ़िया कहि लई गएन है, जब तोहरे लोग दोहरवावे लागियो तो नाई कह पाएन ढंग से। निमकी बूटी पार्ले। हे बहिनी, पहिले दइया कुछ और कहियो है हो। अरे पहिले दइया एकदम से कहि लई गए रहन जौन कहे के चाही। अरे कुल तो कुल है, आज बड़के भैया बड़की भौजी पर बड़े फिदा होइ जइहैं। अरे बहिनी, अरे नंदी हुआ, मजाक करबे करबू। हे बहिनी, ई सजाए बजाए दियो तो जिज्जी जैसे हूढ़े खड़ी ही हो, न हिलत ही न डोलत ही। आ दादा, गजब तू बात करैलू हो दखिनहा, मने हिली डोली बरवा खुल जाए? न, न, भौजी, ई तहार डर हुआ, हमार बान्हल बार 8 दिन नाई खुली। हिया बहिनी, कहूँ ऐसा ना हो दादा, बार मीजे धोवे चली तो खुलबे ना करे। कहूँ ऐसन मेर तो नाई बझाई दिए हू दादा कि कंघी टूट जाए, घंटा भर छोड़ाई। अरे भौजी लोग, जवन जवन मेर बात तोहरे लोग करैलू कि मरि जाओ हँसी हँसी के। नाही जिज्जी, फुराई कहा थियू, बान्हे कुछ ऐसे हई, कंघी टूटी तहार। आ चुप रहा हो दखिनहा भौजी, गजब बात करैलू है। तू हमार गहकी नाई लागे देबू, कह कस्टमर नाई आई हैं। मने एक दाई तो यतना बखानी दखिनहा भौजी, बड़की भौजी का, ओकरे बाद मा कहत हू कंघी टूट जाई। नाही बहिनी, सुन्नर तो जिज्जी लगतइ ही, यहमें कौनो दुई राय नाई है, बकिर तो कंघिया टूटी। अरे फिन उहे बतिया कहियो भौजी। ये बहिनी है और केउ नाई है हो, यह चार जनी खाली हई, और केउ हो तो नाई अस कहित, लेकिन तो कंघिया टूटी। हे बहिनी, दखिनहा तो डेरवाए डारत ही। आ नाही हो भौजी, एक दुई कंघी टूटी जाई तो कौनो बड़ी बात नाई है। इतना बढ़िया हेयर स्टाइल बनाए है, बैगी मेर फुलाए फुलाए, अरे बाप, फुलरा लगाए है, इतनी सुंदर लागत हिउ। एक दुई कंघी टूटिन जाई तो का भय भौजी? दखिनहा भौजी का पुरान आदत है आग लगावे वाला। हे बहिनी, हम कवन आग लगाइत हो? तू बड़ी बड़ी बात बोली जाइलिउ। मने बताओ, कौन बेजाह कही थे, झरिया बरवा तो कंघिया नाई टूटी? आ दादा, ना कुछ कहा हो। अरे ना, तू कब्बो हेयर स्टाइल बनवायो हमरे किहाँ, बस यह कहा चाहत हूँ ना? तो जे केउ बनवावत है, तेका काहे भरत हूँ? हे बहिनी, हम काव भर दिहन? हम सही बात कही थे। ऐसे मेर देखाता है, बझाए बझाए बान्हा बा कान कमन मेर। अरे बानर काव जाने आदि के स्वाद। है वाली है कि भैंसिया के आगे बीन बजाओ, भैंसिया ठाठ पगुरावे। हे बहिनी, हमें बिसेड़ी ना सुनाओ, हमरे वाला कहे। अरे तो कही डारो दादा, उ काव मने बाकी लगैबू का एको बात भौजी? मने देखित नाई बाटी, मने इतना बदनाम कई देबू कि हमार पारले नाई चली। ये हे छोड़ो, ई कुल बात हो, चली काहे नाई? दखिनहा के कहे नाई चली का? अरे ये देखे जरी मरत हियन के जेठानी के जब बरवा काटे रहन बुआए कट, तब्बो ये देखे जरी मरी रही। हे बहिनी, अरे तू संभाल के बोलो, जानियो नंदी हो, नंदी के राही रहो। इहो ना कहा कि मने जौन गाँव घड़ी भौजाई, मने तू नैहरे आही, तू है ऐसे बोले के चाही भौजाइन से हो। अरे भौजी, एक चनम दुई दालो नाई, कोनो सग्गई हो का? बस, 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 यह बात है। अरे सग्गई नाई होई ना। अरे भौजी, मानव तो दियो नाई पत्थर। या बहिनी, हे बवाल ना करो हो, नाई तो झिनको बप्पा इहे कहिहैं कि जहाँ रहत हो वहीं तोहरे लोग रयाल करे रहत हो। आज वह घर ही हैं, अब कहूँ टपक परी हैं। नाही भौजी, इनका बात नाई नीक लागत, हर घड़ी है मेरे बोलैली। मने ई तो कहता त सग्गे भौजाई नाई हुआ। ए बहिनी, आज लागत है ढेर होई जाई दोनों जनिम। आ दादा, हम नीको बात केहू को बोली दीत हई, तो सबका बड़ा बेकार लागे लागत है हमार बात। राम दे गऊ किरकिरिया खा कही थई, चाहे बड़की जिज्जी हुए, चाहे ललका जिज्जी हुए, चाहे और केहू हुए, चाहे हमरे जेठानी हुए, अरे हम बोल दी जो नीको तो इनके लोग का बेकार लागे लागत है। अरे भौजी, तोहरे मन का भरम हुआ जानियो, तहार जबनिया ऐसा है। बोलबो लेकिन तो सोच समझ के नाई बोलती हूँ। आज तो हमरे रिसिये लागत है। ए बहिनी, तहार पारले नाई चलत है, तो रिस दूसरे के ऊपर बुझाइबू का? अरे, ई के तुहसे कहि देहिस भौजी कि हमार पारले नाई चलत है दादा? मने कौनो ऐसन दिन नाई है भौजी लोग कि हम 100-50 ना घरे लावत होई। मने बताई, बिना पारलेवा चले, इतना बढ़िया हेयर स्टाइल या भौजी का बनाए दिहन है। अरे दखिनहा भौजी, वतना उड़ाओ जतना चले। अरे हे बहिनी, लागत आज होई जाई दोनों जनिम ढेर। अरे भौजी लोग, इनका हाल हम वही दिन जानि गए रहन, जौने दिन हम चौर मुसुक्कन भौजी के बुआई कट बरवा काटे रहन। अरे ये देखी के इनके ऐसा खबीस बरा जरी मरी मन है। आ दादा, चाहे बुआई कट काटो, चाहे जवन कट काटो, हमसे का लेना देना। आ दादा, तू आज हमें बहुत बोली गयू। अब भौजी, आज के तारीख से अब हमरे पारले का जबानी पे तोहरे ना नाव आवे। आ आही रे मोरी मैया, अरे बहिनी गऊ किर मने हम कवन किरिया खाइ ली, कहो चलो गंगा उठाइ ली। हम गाँव भरिया में तोहार बड़ाई करी थे कि बहिनी पार्ले खोले ही, बहिनी पार्ले खोले ही जाल करवन के इहाँ। हे सही बतिया है हो, एक दाईं हमरे सथवा गए रही बजारे, तौन बजरिया के मेहररुअन से कहई कि हमरे गाँव के एक जनी हुआँ बहिनी खोले ही पार्ले चौराहा जाल करवन के इहाँ। अच्छा तो भौजी हमें माफ कइ दो दादा, अगर गलती करे होई। अब बहिनी गलती तो तू करबई किहू, इज्जत उतार लिहू हमार आज। नाही, ई बात तो है, दखिनहा कहूँ केउ मिलत हई तो तुरंते बतावे ली कि जाओ बार कटाइ लो जुगुर छल्ला बहिनी के पार्ले में। अरे भौजी चलो अच्छा माफी दियो दादा, बड़ी भौजाई हुओ। अरे हमार दखिनहा भौजी, हम नाई जानत रहन दादा कि पीठ पीछे तू हमार गहकी लगावत हियो। अरे हम ये हमारा कहे रहन कंघी टूटि जाई कि बझा न रही तो टूटी नाई। अब फिर भौजी तू कंघी, कंघी, कंघी के पीछे काहे परि गई हो? अच्छा मुँह ना लटकाओ, मुँह ना लटकाओ, उदास ना रहो। जवन होइगा तवन होइगा, छोड़ो ई कुल बात। अरे जुगुर छल्लो बहिनी का गलती नाई है, खोले ही पार्ले तो सोचत ही चले चार मनई आवे, तो सक्का तोहरे ऊपर कइ लिही कि तू ऐसे बतुआबू तो चार मनई कैसे अइहैं, और नाई कौनो बात है दखिनहा। हाँ तो उहे तो भौजी लोग समझाओ अब दखिनहा भौजी का, देखो मुँह लटकाइ लिही, उदास होइ गई। अरे साची कहे तोहरे आमन से हमरे अंगना में आइल बहार भौजी, हे भौजी। हाँ, देखा, हँसी तो भौजी हमार। हे बहिनी, अरे तू बहुत बढ़िया गाना गाइ दियो हो। ई फिल्मिया एक दाईं हम देखे रहन, लाग रहा गौवा में वीडियो में। अरे दादा रे, अब जान में जान आए भौजी जो तू हँस दिहियो। अरे तू उनके ऊपर बिगड़ी, वो तोहरे ऊपर। अरे दादा, हम्मे तो जेही पावला तेही बाजा यस बजाइ लेला, जैसे घंटा होत है मंदिर का जो टनटनाया वैसे। होई दादा, बोल दिही तो बोल दिही, नंदी हुए।